यतना ढील तहरे मूड़े में भरा बाटे अम्मा कि का कही। पता है, खाली 52 ठू बाटी तहरे, आ तहार सेवा करे के खाली दखिनहा मिलत हिन। हमरे कलुआ के पापा के तनख्वाह लेके नाई तू अकटर बाटू, हमसे सेवा करावे के नाई अकटर बाटू। अब की हम कही थी अम्मा कि जैसे कलुआ के पापा तनखैया पइहें, तैसे हम लई लेब। हमका हार लेके बाटे, जानिउ, हार, सेट वाला हार। अरे त महा कौन बड़ी बात है, चल हमार तुहार तय होइ गए, एक महीना के तनख्वाह तय ले ले, एक महीना के तनख्वाह हम ले लिया करी। का भा बाबू, का भा, तोका के मारा है? बताओ हमसे, तेकर हम करनी बनाई दी। हाँ मम्मी, हमार गाड़ी ए सलवा ने तूर दी, चलते नाई बाटे गड़िया, ए तूर के खराब कइ दीन हमार गाड़ी। काहे के त दइ दियत है केहू कहिया, केहू के ढंग गुण नाई बाटे गाड़ी घोड़ा चलावे का, चाबी वाली गाड़ी हुए, कहिया सहूर नाई है कि चाबी भर के गाड़ी चला के, त तू त डरबे करिए, तही गलती है, तोरे गलती बाटे, काहे त दइ दिहे रहा। हाँ, मैं हम नाई देन ना, हमसे छुआ लग गई ना, चलावे लागे ना मत, तूर देन हमार गाड़ी, चलते नाई बाटे। वाद बाटे मम्मी, वाद। नहीं मारी नहीं अम्मा, अम्मा झटा नचनी है, नहीं मारी नहीं है। काहे के मारे है रे? त काहे के मारे हमरे बिटियावा का? तू बड़ा दुलारा बाटा, हमार बिटियावा नहीं दुलारी है? हे, हे, हे ललका जी, कैसे तू हमरे बेटवा का रे टे कहती हो? आ? एक तो हमरे बेटवा का खिलौना लेके तूर दी। बता, इतना बड़ी है, खिलौना खेले लायक बाटी? काहे के ली हमरे बेटवा से खिलौना? आ काहे तूर दी? मान लिया लड़का हुआ है, लाई लीस, आ कहूँ कुछ बिगड़ गवा, त का करबा बिटिया, हमरे मार डरबा? आ, वही खिलौना खत्ती मार डरबा? अरे, चुपाए रहती हो दोनों जनी, दादा देवरान जेठान कटाकट बाजे हो। आ, दोनों बहिन भाई हुआ, कबो झगड़ा करिए, कबो खेलिए, ऐसा नाई लड़कन खत्ती बाजा जाता है, जब तहरे दोनों जनी बाजत ही हो। ओ करमवा का करे करे, जैसे लड़के झगड़ा करे। आ, ये गाड़ी अपने बेटा खातिर ले आए रहा, आ एक ठो कुछ गुड्डा गुड़िया हमरे बिटिया खातिर ले आए होते, 10-5 रुपया का ले आए होते, तो नहीं ठीक रहा। मने और लड़के नहीं रहीन घर में, उन्हें एक ठो हईन। हे, हे, हे ललका जीजी, तू के हुआ हमरे बेटवा का दाज दिए वाली? हमार दाज दिए वाली? हमार मनसेधू कमात है, आ कमात है, हर महीना बूढ़ा का लाके तनख्वाह दियत बाटे। अब न दिए दिए बूढ़ा का तनख्वाह, एक महीना का तनख्वाह हाँ हम लियब, हार गढ़ाई, झुमका नथिया और का ना माथ में दिया। आ हमार बेटवा खिलौना खेली, महंगा से महंगा लेके आई। कौनो जरूरी है कि चले खिलौना लेके आवे, गाँव टोला भरे का बाटे? ई नाई हो सकत है। तोहरा मालिक बाटे, तोहरा मालिक ना होता तो कहत कि हाँ बहिनी, एनहु देखभाल करे के बाटे। कौनो गलत कहत होई तो हमरे मुँह पर मारो जूता। दिन भर तो छुछुआत है यह गल्ली वा गल्ली वा गल्ली वा गल्ली, काम नहीं करते हैं एक्को पैसा का। ई नहीं सोचती है कि भला दू टेम का रोटिये मिल जाता है घर में, वह बड़ी बात है। पहिले अपने मर्द के संभारो, अपने मर्द का, फिर आए हुआ रहन लइके। बढ़िया इन्हीं। ई करवा जन बिटिया तहार बिगाड़ देसी, 20,000 रुपया का रहा। लाओ दियो 20,000 रुपया। काहे नुकसान किहिस तहार बिटिया? अरे चुपाए मारे है दखिनहा, चुपाए मार। बेचारी कहाँ से लाई 20,000 रुपया दी? नाही, रुपया नाही दे, त संतुआ करे के चाही ना। तीनी भर छुई का दीस बेटवा हमार, इनके बिटिया के घाव लाग गए। कहाँ से लाई 20,000 रुपया हम दी? हमार किस्मत ही जब खराब है। आज 2 दिन होई गए, गए कहूँ काम के तलाश में, कहूँ काम नहीं पावत है। कब कोशिश नहीं करत है, बहुत कोशिश करत है कि कहूँ काम मिल जाए, चार पैसा कमाई, लेकिन तो नहीं करम साथ देते तो का करें? चलो बिटिया, ऐसे चलो, ये बड़े बड़े लोग रहथिन, हमरन का गुजारा नाहीं है। ये जरा कहते कि जाए को बूढ़ धस मरी, ये घर में ना रही, हरदम हरदम ताना सुने के परत है। जब वही जब ताना सुनो सबके। अब बर्दाश्त से बाहर है बहुत सहन। चलो बिटिया, निकर चली घर से, अब घर में ना आवा जाए। जाओ, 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 बहुत डरवावत हो तू, बहुत दाई निखरियो घर से, बूढ़ी धस मरियो, अब फिर आवत हो दौड़ के घर ही। जाओ। भाई, जेकरे पैसा है, तेकरे जांगर है, तेकरे घमंड है। हमरे ना पैसा है, ना हमरे जांगरे घमंड है, का करी? अरे दखिनहिया, एह मेर का नाई बोले के चाही। कहूँ बात जे ऊपर लाग जाए त कहूँ कुछ कह बैठे त हम का करब? आ? जा, जा मना लाओ, रिसिया चली गल ललकी, जा मना लाओ। अब हम जाई मनावे, हमरे मर्द कमाई खाए खाए हमहिन से लड़त हिन। गुस्सान ही सबही त तनी ठंडे दिमाग से सोच ले कि होइ सकत है कहूँ ऊँच नीच कैली ना त हमरन पर बड़ा इल्जाम आ जाई, बड़ा अपजस आ जाई हमरन पर। हे मम्मी, केतना दूर चलैबू हम्मे? चलत चलत थक गन, हमरे पियासो लाग ग बाटे। मम्मी, कहूँ पानी पियाइ द्या, सुताइ ल्या कहूँ, कुछ खवाइ द्या मम्मी। कहूँ बैठ जा, सुताइ ल्या चाहे बिटिया, कहूँ नल देखा त पानी पियाइ देब, लेकिन हम तुहे खवाए का दी, हमरे पास त पैसा नाहीं है। अब बिना पैसा का कुछ भी नाहीं मिलत बिटिया, कुछ भी नाहीं मिलत। अरे ओ बिटिया, का खाबू? तोरे भूख लाग है? हम बहुत देर से तोहरन के पीछे पीछे आइत है। अब ई ना सोचो कि हम तोहरन के पीछा करित है, इहे रस्तवा हमहू का जाए के रहा। त हम गाड़ी से जाबे रहे, लेकिन कहन पैदल जाई, थोड़ी पैर का कसरत होइ जाई। त ई कहाँ से दुनो जनी आवत हो कि भूखी हो, पियासी हो? बहुत दूर से आवत हो लागत है का? हे बाबू, बहुत दूर से तो आइत है, लेकिन केतना दूर जाब, एकर नाई ठिकाना है। ये हमार बिटिया हमरे गले का फंदा है। नहीं, अब तक हमार गोड़े जमीन पर ना रहत, हमके जाने कहाँ चली गई। अरे बाप रे बाप, हमें लागत है तुहका शराबी पति मिल गया है। जेकर आदमी शराबी रहत है ना, तेका ऐसे दिक्कत रहत है, ना मेहरारू के कदर जाने सारे और ना बिटिया बेटवा का है। नाही बाबू, नाही, हमें परिवार से कोनो दिक्कत नाही है। मैं बेरोजगार है, दर दर भटकत है, कामे करती, ये कहूँ काम नाही मिलत। घर वाले, घर वाले हमरन के कोनो कदर नाही करतिन। बहुत सहन सबके ताना। हम जाइत है बिटिया लइका, कहूँ बूड़ धस मरब, लौट के मैं घरे न जाब। अरे बाप रे बाप, ई का बात करत हो बहिनी, ई का बात करत हो? हाँ, ऐसन का बिटिया छोट भरे की, अब ऐसन का बात ना कहो, जौन कहो तौन हम मदद कर सकित है तहार। ई लियो, इतना रुपया लेके जाओ, अपने बिटिया का बढ़िया बढ़िया कपड़ा ले दियो और खाना खियाओ। और एक काम करो कि बैग बस्ता ले दियो, कॉपी किताब, और भेजो अपने बिटिया का पढ़े खरती। ऐसे हम जेबिया में रखे ना, इतना रुपया निकाल देहन फट से, और ई हम नाई गिने हन कि कितना रुपया है, जो कुछ भी हुए। और हाँ, यही के बीच में एक ठो पर्ची है, इमे हमार नंबर, नाम, पता है, कोनो काम लागी ना तो फोन किहो, और हम तहार मदद करब। हे बाबू, हम कहाँ से उधारी चुकाइब, इतना रुपया ले लेब त? देखो, उधारी चुकावे के जरूरत नाई है, हम मदद करा चाहित है, मदद। एक ठो लाचार महतारी, एक ठो बिटिया का है। मैया रे मैया, ये बूढ़ा धंसे जात रही, हियाँ फिट करत ही, फिट करत ही मालदार पार्टी, दखिनहा को पटीदारी करिहैं। जवन तू खेल खेलत हू ना सिवन मामा, चलित है अब घरे, हम बताइत है सबसे। संकोच ना करो, ले ले रुपयवा, हम ऐसे से बहुत मनई के मदद करीत है। ई ना हम कर्जा दीत है, ना दान दीत है, खाली हम मदद करा चाहित है। बहुत, बहुत अच्छे दिल का इंसान हो, जौन दुखियन लोग का मदद करत हो। लाओ, चलिए हमरे बिटिया का तो कुछ जिंदगी सफल हो जाई इतने रुपया में। चली बाबू, अपने बिटिया खातिर हम कपड़ा ले दी नीक नीक। ए बेटी, का खाए के बाटे, तू जौन कहा तौन हम तो खाए खातिर ले आई। अब इतने रुपया से हमरे लोग के कुछ जिंदगी तो संभरी जाई। देखा ये अम्मा, देखा, कहाँ से रुपया लेके आवत ही? वैसे थोड़ी ना केउ दान बांटत है। ई कहाँ से आवत ही? कहाँ से आवत ही मुँह करिया कई के, रुपया लइके? हाँ? तहरे ऐसा सवाल मनई घर में ना रहे तब भाई ठीक। तू मरबू हमरे कुल खुटान का एकदम से मट्टी मा मिलाए के छोड़बू। गयो रहा मरे तो कहाँ नहीं मर गयो, कहाँ लौट के चली आयो? हाँ? हमार बेइज्जती करा के धई दी मेहरारू। का बेइज्जती करायन अम्मा, हम तो कुछ भी नहीं करन है। ऐसे जात रहन तो एक जने भल मनई मिले तो ऐ कहिन कि कहूँ जाओ ना यार, ले इतना रुपया ले दे, जाओ खियाओ पियाओ बिटिया का, यहाँ कपड़ा लत्ता ले दे, बस, और तो कौनो बात न चीत। हमें पता है सब कुछ। ए अम्मा, ई बता, ढेर कुल्ले रुपया, 10-5 हजार नाही, 20 हजार रुपया तक है लगभग। त 20 हजार रुपया के वैसे दान में थोड़ी ना दे दी। जरूर, जरूर ललका के पीछे कौनो राज छुपा है। हम अपने आँखी देखेन है, लेकिन पूरा भेद नहीं जान पाएन। जहिया पूरा भेद जान पाइब ना, तहिया ऐसे मुँह पर भड़ाक से कह दिया मैं। नाही दादी, हमरे अम्मी का ना बोला, हमरे अम्मी का कौनो गलती नाही है। जे मिला रहे मुसाफिर ना, तो कहिन कि मदद करा चाहे, तो हमरे अम्मी नाही लेते हैं पैसा, तो कहिन हम बहुत मनई कैसे गरीब दुखिया का मदद करी थे, तो हमें खुशी होत है, तो ले लियो रुपया, बहुत कहिन तब मम्मी हमरे लीनी। हाँ। तो पिल्ली भरे का जानत हो, का जानत हो? तहार बाप निकम्मा नालायक है ना, तो वही से तहार महतारी तुहे खातिर दूसर बाप ढूंढ लीनी, मालदार पार्टी, जेकर पास रुपया हुए, उ तहार बाप बन गए, बाप। अब हम इनका राज खोल देल बूढ़ा तारे सामने, तहार जौन मर्जी हुए तवन तू करो। कैसे हम मान ली कि ललकी हमरे गलती, हमार मन नहीं मानत है। जलिक हम अपने आँखी न देखब, तलिक हम विश्वास न करब, कुछ भी नहीं कर सकित हम ललकी का। काहे ना कुछ बोलते हो बूढ़ा? ये सोचत हबो कि अपने आँखी न देखब जलिक मानब ना, तो ठीक है, कहियो न कहियो अपने आँखी देखी लेबो। जब जेकर आदत परी है, लब्भा बड़ी बा, लंबा खर खाए का, तो कहियो न कहियो निगाह में अइबे करी। बस करो बस, बहुत बोल चुके हो सब हमरे बारे में गलत सलत। हम कुछ भी गलत नहीं हन, हम कुछ भी गलत नहीं किहन। गलत नहीं किहे, इतना रुपया कैसे पाए गए? हमें तो केउ एक रुपया नहीं देता है, हमार तो मदद केउ नहीं करता है? अच्छा, हम समझ गए, हमार बराबरी करा चाहत हो अब कि हाँ, देख रही एक मर्द ढेर रुपया कमाता है, तो हमहू ढेर रुपया वाला मर्द हेर ली। हे भगवान, ई कुल सुने से पहले हम मर काहे नहीं गन? ई कुल सुने के हम मर रह गए। ना रोए मम्मी, ना रो। चलो, चलो, सही सही माया घर में ना आवा जाए अब। हर दिन तुहे रोए के पड़ते, चला यहाँ से। ए बिटिया, हमार हाथ नीक से पकड़ ले, नीक से पकड़े रही। चलो दोनों जने एक साथ में छलांग लगाई दिया जाए। जानो ही जान दोनों जने के साथे होई ना, तू हमरे खातिर रोई, ना हम तोरे खातिर रोई। लेकिन मम्मी, हमरे तोरे न रहे के बाद में पापा के का होई? का होई का बिटिया, उनके अम्मा जी ही, बाबू जी हैं, उनके भाई भौजाई, भैया बाटिन, उनके का बिगड़ी? न होई, दूसर शादी ब्याह कर ले, उनके तो चनिए चानी रही। चलो बिटिया, एक, दो, तीन। हाँ मम्मी, हाथ पकड़े रहो, पकड़े रहो मम्मी, हम बही जाए था, बही जाए था मम्मी। अरे बिटिया, पकड़े रहो, मारो तो, हम तो पकड़े रहे, तू पकड़े रहे, बहुत तेज से पनिया के धरवा बहत बाटे। अरे बिटिया, अरे बिटिया। अरे बाप रे बाप, वह दिन तो ये जात रहिन बहाई बिलाए तो हम बचाए देहन ना पैसा कौड़ी देके कि जाओ, जाओ अपन खर्चा खराबा चला। आज तो सचमुच माँ ये वही माई धिया हुआ है, बूड़ी जात हिन दादा। हम अपने निगाह के सामने इतना अंधेर हुआ नहीं देख सकते हैं। हम्मे बचावे के पड़ी, ये दोनों जन का हम्मे बचावे के पड़ी। अरे ओ बिटिया, ये का कर डारू? काहे नदी मा कूद गयू? हम आइ गएन, आइ गएन हम तुहका बचावे, माई धिया का बचावे आइ गएन हम। नाहीं, नाहीं, हमरन का ना बचाओ, हमरा दुनो जने का मर जाए दियो। बहुत हम दुइ जने सहन, महतारी बिटिया। अब तुहका लइके हमरे घर मा लांछन लागत है। हमें लोग बदनाम करत हैं, ये बदनामी लइके हम नहीं जी सकते ना। ठीक है, कौनो बात नाहीं है, लोगन का मुँह हुआ कुछ भी कह सकत हैं, लेकिन त एक भाई अपने बहिन का मदद कर सकत है, एका खातिर कितना बदनामी सह सकत है। एक भाई अपने बहिन का ऐसन मरत गिरत कब्बो नाहीं देख सकत है। आओ, आओ हमरे साथ आओ, हम तुहे निकाल के ले चली झूरे। देखत ही अम्मा, देखत ही, कुल मिला का जनी का बतुआतेन, वही पनिया वहिया, देख रही हूँ अपने आँखी से। अरे मने मैया कुछ बतुआत है, अम्मा का करेगा? बाकी हमार पतोहिया नतिनिया सही सलामत बहिरे चली आवे। अरे भगवान, अरे हे मनई हे, हे बाबू, बचा लो हमरे पतोहिया के नतिनिया का, बचा लो ते। ए बिटिया, लपक के हमार हाथ पकड़ लियो, हाथ हमार पकड़ लियो। अरे बाप रे बाप, हमरो गोड़वा फिसलत बाटे, कहूँ हमहू ना चला जाई, बही जाई। अरे मोरी मैया, ई बेचारा खुदा बिछलात जात बा, गिरा परा नदी मा। ई का बचाई हमरे पतोह का? दादा, ई दादा, कि त हमें कूदी परी झम से नदी मा बचाए लाई। कहा टेढ़ा, बहुत मात है पतोह का। बताओ लहान, सेवा संग्रह हम करी त बचावे न जाती। नदिया में कूदे जात ही। देखते नाई है सामने हट्टा कट्टा गबड़ू जवान मर्दहाला बाटे, उ नाई बचा पावत है तो तू बचा पाइबू का? जो बचावा गयू ललका का, तो ललका के साथे रह्यू, हमरे साथे ना रह्यू, हमसे दाना पानी का उम्मीद ना किहू।